ये मोटका इतनी देर तक कैसे सो रही हैं आज? सुबेरे 4 बजे ते खुटुर पुटुर, खुटुर पुटुर शुरू हुई जाती ही, आज इतनी देर हुई गई। रोज तो 4 बजे ते टर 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 शुरू हुई जात ही। देखन जरा का बात है। अम्मा, ओए अम्मा, अम्मा, ए अम्मा। थोड़े खुटुर पुटुर में तो बुढ़िया चलतू उनरी के बैठ जाती, आज उनरी नहीं रही, का बात है? का चक्कर है, कुछ समझे नहीं आवत। कहूँ मोटका मरी वरी तो न गई, टपक तो न गई? बूढ़ा, ए मोटका, बुढ़िया, ए बुढ़ंची, अरे मोटकी उठ जा, ए मोटका, ए मोटका, बुढ़ंचा, ए बुढ़िया, ए मोटकी बुढ़िया, बुढ़ंची, ए मोटकी, ए पगलिया, पगलिया, ए बुढ़िया। आज तो गजबे हुईगा, मोटका अबहूँ तक न जागी। सांस तो चलत ही है, फों फों करके हवा आवत ही नाके ते। मरी नहीं है मोटका, जिंदा है दादा। लेकिन इतना बुलाए ते उठी काहे नहीं? नाई हुई नींद वींद राती के। हाँ, नाई हुई रात के नींद वींद, ठंडी के मारे, इतनी तो ज्यादा ठंडी होत ही। बहुत गहरी नींद में है बुढ़िया, कुछ फायदा उठावा जाए का? बड़ी तो जेवर पहिने परी ही, अगर हम निकाल लेब ना तो जाने ना पाई। ऐसा करी थे कि हार चुरा ली थे और जब जागी पूछिए तो कह देबे हम का जानी कहाँ गा। जाने ना पाई मोटका कि को निकारा, को घायू नहीं है तनी देर। ये तो बहुत गरू है, 30-35 ग्राम के तो हबे करी। अरे दादा, हम तो मालामाल होइ गइन। अब मोटका हेरा रह गई टनाटन, अब हम लइके चलिन। रात के तबीयत खराब है कि मारे अम्मा सोए नहीं पाई हैं। अब देखा, सो गई लागत है। उठा दे, हम दवाई खा लें, खाना वाना खा लें, के बाद सोवें। अम्मा का ये हाल हमका नहीं देखा जाता, तबीयत खराब हो जाती तो हमका बड़ी चिंता हुई जाती। दिन भर बरर बरर लागी रहती, लेकिन ये लागत है कि नहीं घर मा कोऊ है तो नीक लागत है। चुपा जाती तबीयत खराब मा तो फिर नीक नहीं लागत घर मा। जीव लुहुर लुहुर करे लागत है अगर इनके तबीयत थोड़ी खराब हुई गई। भगवान इनके तबीयत ठीक कर दिया, चार बातें सुनइहैं, गरियइहैं, वो हम सुन लेब, पर इनके तबीयत जल्दी ठीक हुई जाए। भगवान हमरी अम्मा के जल्दी ठीक कर दिया, टनाटन हुई जाए बढ़िया। ऐसे बर्रात रहे, ऐसे इनके सेहत बनी रहे। अम्मा, ओ अम्मा, अम्मा, ओ अम्मा। बुखार उखार तो नहीं आए, रात के खांसी वांसी आवत ही रही है। नींद लागत है पूरी नहीं भई अम्मा के, यही के मारे सो गई। अम्मा, ए अम्मा, ए सासू अम्मा, अम्मा उठाओ, कुछ खा लेओ, फिर एक बार सोवो। तुम्हारे मारे हम जल्दी खाना पीना बना दीन है, दवाई खा ले टाइम से, फिर सोवा। अम्मा, ओए अम्मा, उठा। अरे का है, खोपड़ी खाए लागी सुबेरे ते आके। सोवहूँ नहीं देती है तसल्ली ते। अम्मा, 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 जीव खा ले अम्मा का। अरे अम्मा, हम खाए के मारे आ जगाई थे, तुम खा ले खाना, फिर के बाद सोवा आराम ते। अम्मा, ए अम्मा, उठा। ए अम्मा। का है, का है? थोड़ी देर तसल्ली नहीं है, सो गई तो। काने के लगे अम्मा, अम्मा, अम्मा। अम्मा खा लिया, खाना खा लिया, दवाई खा लिया, एक बाद परा सोवा, हमका नहीं खाए का कुछ। दवाई के मारे आ जगाई, ताकि खाना खा लिया, दवाई खा लिया। हमार घर बहुत खाली खाली, हल्का हल्का लागत है। अरे दादा रे दादा, हमार हार कहाँ गा? कहाँ गा रे? अरे हार कहाँ गा बोल? अरे कहाँ गा हार? अरे अम्मा, शायद तुम्हें पीछे घूम के चला गा होए, देखा। और कहाँ होई, देखा पीछे शायद के चला गा होए। ऐसे पीछे कहाँ चला जाई? पीछे पीछे नहीं गए, फसनम फंसाए रहा ना माँ, वैसे धरा रहा था। कहाँ गा हार? हार कहाँ गा माँ? को निकारा? अरे राम, कहाँ गा हार मोर? अरे राम रे, कहाँ गा हार? अरे अम्मा, तुम्हार तबीयत नहीं ठीक है, तुमका ध्यान ना हुई। कहाँ उतारी के धर दीन वा, काती हवा पहिने रहन। इतने दिन ते पहिने रही, हवा तो नहीं हेरा गा, कैसे हेरा जाई आज? तू हमका बहकावे के कोशिश न कर, चिफुरी। हम सुबेरे नहा धो के परी हन, और तब हार पहिने रहन, हमका खूब नीके याद है। काती पहिने न रहा, पहिने न रहा, पहिने रहन का? हमका बहुत नीके याद है, हम पहिने रहन। तो अम्मा फिर को निकाल लेगा अगर पहिने रहा तो? को आवा तो नहीं है कि निकाल ले जाई। चिफुरी, तू निकारा ही, तू निकारा ही हमार हार, तू चुरावा ही। मैं सो गया तो पहले मोर हार निकारा ही, कौन लुकावा ही, एके बाद मोखा जगावा ही। बड़ी हमदर्दी देखावे भी चली आई, खाना खा लेओ अम्मा, दवाई खा लेओ, तो सब में कलाकारी जानत ही हो। अम्मा तुम का कहती हवा? हम तुम्हार हार चुरावा है, हम तुम्हार हार चुराइबे? अम्मा तुम्हार तबीयत ठीक नहीं है, तुम कुछ बड़बड़ाती हवा, तुम होश हवास मा नहीं हू। अरे चिफुरी, मोखा पूरा होश है, तोही चुरावा ही, तोही चुरावा ही मोर हार। चुप्पा तू हमार हार दई दे, अबहीं हार दई दे, अने सबका पूरे मोहल्ले का बोलइबे, इकट्ठा करिबे। अरे अम्मा, तुम ऐसे कैसे कह सकती हवा कि हम तुम्हार हार चुरावा है? इतने साल ते रात हुई गए, इतने दिन ते हम रहती हैं, हम आज तक कुछ चुरावा है? ऐसे कह दिनो कि हार चुरावा ही, हार चुरावा ही। 1 रुपया आज तक कबहूँ चोरी नहीं कीना है, तुम जानती हवा, एको रुपया आज तक गायब भव होए। तुम इतना बड़ा इल्जाम लगा दिनो तुरते। अम्मा, तुम्हारी इन्ना का हार नहीं चुरावा है, तुम ऐसे बिना सोचे समझे कहे परी हवा, हार चुरावा ही, हार चुरावा ही। रुक जा, रुक जा, तू ऐसे ना मनिया, बहुरियन को बुलाऊं, तब तू खोलिया मुंह। सबके सामने तोखा बेइज्जत करिबे। और देवरनियो कहते तो बड़ी तारीफ करे, तोरी कहती भागत ही, वह तो जाने कि कितनी चट्टिन है तू। चल, चल, तू चल, रुक जा। चिफुरी के तना लालच ही का मैं ना जानती रहूं। थोड़ा तबीयत का खराब ही गे, शौक आ गइन, ई हमार हारे ताड़े बैठी ही। दहिजारिन हार चोरा के बैठी गे। अम्मा सुना, हम हार नहीं चुरावे, अम्मा रुक जा, कहू ते ना का, अम्मा हम हार नहीं चुरावे, रुक जा अम्मा, रुक जा, रुक जा, सबका पता चला कि तू कितने पानी में हा। ऐसे सुन, अपनी जिज्जी ते कह दे कि चुप्पे हार दे दे मो। कैस हार अम्मा? शुरू बाबा वाल। अरे दादा चुप्पा ही रहो, जान जइहें तो कहिहें काहे हंसती, शक न करे लागे। अम्मा जिज्जी का हार दीन तेउ का? हार नहीं दीन, ये दहिजारिन चुरा लीनेस मोर हार। हम थोड़ी देर का शौक आ गइन, हमार आँखी का लाग गए, ये दहिजारिन हार गुल्ल कइ दीनेस हमार। हार गुल्ल कइ दे? हाँ, ये तो जिज्जी लीनेस, एते कह दे सीधा वापस कइ दे मोर हार। अम्मा, हम नहीं लीना यार, हम तुमका कैसे यकीन दिलाई अम्मा? अरे जिज्जी, तुम उदास काहे होती है? हम कबहू न मानब कि जिज्जी तुम ऐस कीन हो। को गंगा में ठाड़ होई के बोल दे, तबहू हम न मानिबे। हमार जिज्जी ऐस कर ही नहीं सकती है। यह चुरावेस, एते कह दे समझा बुझा के हमार दे दे वापस चुप्पे। अरे नहीं अम्मा, तुमका धोखा परत हुई, जिज्जी ऐस कर ही नहीं सकती, हमका पूरा यकीन है इनके ऊपर। हम सब समझ गए, तुम दोनों जने मिल के चुरावा हो कि चुरा के आपस में बांट लेबे। देखो कि तबीयत ठीक नहीं है, सो रही हवे, तो फायदा उठा लीन मिल के, मिल के चुरा लीन हमार हार। ओके बाद ये चली आई दहिजारिन प्यार दुलार दिखावे का। अम्मा उठाओ, दवाई खाओ, खाना खाओ, ऐसा जतावे प्यार, लागत ता कि मेथे नीक बहुरिया तो दुनिया में होई न, बड़ा प्यार है। चलो अम्मा खा लेव, चलो अम्मा खा लेव, दवाई खा लेव। अब समझे आवा हमका, काहे के मारे इतना दुलार दिखावत ती। अम्मा तुम बिना सोचे समझे इतना इल्जाम न लगावा जिज्जी के ऊपर। हम पंचे मिल के तहन खाना पानी बनाई ता, सोचती रहन कि अम्मा के तबीयत ठीक नहीं है, जल्दी ते बना दीन जाए। फिर जिज्जी कहे लागी जाती है अम्मा का बुला लावन, उनकी तबीयत ठीक नहीं है, दवाई खा ले। तुम दोनों जने मिल के पढ़ाओ ना हमका, समझो? सब कलाकारी हम दोनों जन के समझित है। गुचुर गुचुर दिन भर लागी रहती है यह सब करे में। हमरे लड़िका बच्चा हमरे का पढ़ा रहे हैं, इतना होशियार ही गई। चुप्पे हमार हार दे दो, नहीं तो बुला के पूरे मोहल्ले का सबके सामने बेइज्जत करब। तोरे महतारी बाप को बुलाउब कि कौनी मेर के का सिखा के लक्षण ब्याजे न अपनी बिटियन का। अम्मा, हम झूठ नहीं बोलित है, अम्मा, हम तुम्हार कसम खाइत है, हम झूठ नहीं बोलित है। अगर हम झूठ बोलन तो तुम काले मरी जाओ अम्मा, हम झूठी नहीं बोलित है। हम नहीं चुरावा, हम बता दीन कि हम नहीं चुरावा, हम का कही, कैसे साबित करी? हाँ, खा ले कसम मोरी, खा ले झूठी कसम। तुम सब तो चाहती है कि हम मरी जान, चली जान हम हन ते, टपकी जान तो तुम आराम ते राज करा। झूठी कसम खाए पड़ी है, तुम्हरे दोनों के अलावा कोऊ काम नहीं कर सकत या। तोही लगे आई है, तोही चुरावा ही, तोही चुरावा ही। 1 घंटा के अंदर अंदर मोर हार मिल जावा चाहिए, नहीं देख लीनो तुम। इज्जत चाहती हुआ तो 1 घंटा में सब वापस कर दीनो हमार हार, और नहीं तो देख लीनो तुम का करी हम दशा। 1 घंटा ध्यान रखे, 1 घंटा का समय दीन है। चुपचाप हमार हार दे जैसु। मोटका के लगे काम धाम तो है नहीं, यही के मारे ऊट पटांग के काम कर रही बस। हार वार कुछ नहीं हेराना, सब ड्रामा करी रही, बस झगड़ा का बहाना चाहिए इनका। हमका तो हंसी मजा परी, हंसी मजा परी कि कुछ कहते नहीं बनत। कुछ नहीं मौका मिला तो चोरी का इल्जाम लगाए हैं। नहीं अम्मा के हार तो हेरान है, ये झूठ नहीं बोलती हैं, उनके हार तो हेरान है, लेकिन चुरावा को है यह नहीं समझे आ रहा। कौन दहिजारिन हार चुराएस और नाम हमरे ऊपर लागी रहा है। यह इल्जाम इतना बड़ा जौन हमरे ऊपर लाग है ना, यह ऐसे न जाई। हमका पता लगावे के परी आखिर को आए बा, कौन दहिजारिन चुराएस। जो तनको हमका भनक लाग गया, पता चली का कि कौन ही आए, तो के खैर नहीं है, के दशा खराब कर देबे। जौनी मेर का इल्जाम लाग है ना, आज हम पता लगा के रहब। जब तक पता न लगइबे ना, खाना पानी दाना हराम है। जाई थे पता लगावे, नहीं अम्मा का का भरोसा, पूरा मोहल्ला इकट्ठा कइले हैं। हाँ जिज्जी, चला, हमहू चली थे तुम्हारे साथ हैं, हमहू तुम्हारे साथ हैं। अरे राम, तब तो खतरा हुईगा, कुछ करे के परी।